हेलो, हाँ अम्मा, नमस्ते। ननद? हाँ, चली गई ननद छुला। जब तक रही तब तक मार छकैत ले गए। कबहूँ कहे कि आलू पराठा बनवा, कबहूँ मूली पराठा बनवा, कबहूँ गोभी पराठा बनवा, कबहूँ टिकिया बनवा, चाउमीन बनवा, चाट बनवा, एकदम मार जीव बिगाड़ रहे रही जब तक रही कि। एक तो उनके अखैया भी लड़के, कहनो हियाँ हगत हन, कहनो हियाँ मूतत हन, कहनो हियाँ बटोरा, कहनो हियाँ बहारा, कहनो हियाँ साफ करा, एकदम जीव बिगाड़ के रहा है। काम, वे कौन काम करिहैं? पानी में हाथ डालते न रही हैं, तो काम करे चलत ही। हाँ, अरे नाही ननद हमार चली गई। आज हमार घर तनिको ना अच्छा लागत बा, बहुत खराब लागत बा। एक तो चार पाँच ठे लड़के रहन, हमेशा मामी मामी करत रहन, घर भरा रहा, लेकिन अब काव करी? महतारी बिटिया डाह भूज के धइ गई हैं, ये चली गई जासूसी करे हमार।